नमस्कार, मैं सर्वेश और इस वक्त हम हैं प्रतापगढ़ के रानीगंज विधानसभा क्षेत्र में, जहां पर हमें एक किसी पार्टी के समर्थक मिल गए हैं। आइए, उनसे हम बातचीत करते हैं। आपका नाम? रंजन सिंह। विधानसभा का माहौल क्या है? माहौल क्या है, सब देख ही रहे, माहौल एकदम गरम है, माहौल गरम चल रहा है। किस पार्टी की सरकार बनने जा रही है? बसपा की सरकार बनेगी, बाकी कोई जमीनें नहीं है, सबका एकदम रद्द हो जाएगा। कोई आके सब एकदम चले जाएंगे, पार्टी के सामने कोई धुआं के सामने उड़ जाएंगे सब। नहीं, यहाँ लगातार कहा गया है कि सपा से शिवाकांत ओझा और भाजपा से धीरज ओझा ने विकास किया। ओझाई उझाई नहीं चलेगी यहाँ पे, सब जमानतवा जब्त हो जाएगी। हम आ रहे हैं ना बसपा पे, ओझाई नहीं चलेगी। अब ओझाई सरकार चलती है, एक सरकार ओझाई कर करके पूरा हमारे देश नाश कर दिया। कितना ओझाई करेंगे? पूरा ओझाई कर रहा है। हम ओझा को ओझा जानबे नहीं करते क्या होता है। आप कितने दिन विधानसभा क्षेत्र में घूमे? हम एक महीने से घूम रहे हैं, पूरा सर्वे कर रहे हैं। क्या माहौल लग रहा है? माहौल मजबूत है, हमारी सरकार बन रही है। किसके समर्थक हैं आप? बहन जी के। तो आपको क्या लगता है कि यहाँ शिवाकांत ओझा और धीरज ओझा फ्लॉप हो जाएंगे आपकी पार्टी के सामने? अब वो तो शिवाकांत ओझा जी और धीरज ओझा जी जाने, हमको क्या पता फ्लॉप होंगे। हमारा काम है अपना काम करना, अपना जन विश्वास जीतना। मोटरसाइकिल चला के जन विश्वास नहीं जीते रहता, 1000 को गाड़ी लेके सड़की पे दौड़ा रहे हैं, ऐसे जन विश्वास जीती हैं। अच्छा, आपने विधानसभा क्षेत्र का दौरा किया है, तो क्या विधानसभा क्षेत्र में विकास हुआ है? घंटा का विकास हुआ है, कौन विकास कहते हैं? रोड बनवा देना, चंपक चंपक रोड बनी है, जैसे विधायक सांसद जी जाएंगे, यह रोड बनवा दिए हैं, बाकी कोनो रोडे नहीं बनी। मनई कहाँ चलेगा? अब भाई गांव में घुसुर जाइए आप, कमर समर का दर्द करने लगेगा। गोरू गाय भैंस ऐसे चला है कि पूरा सड़कें उखड़ गया, सड़क का सड़कें खा दिए हैं। इनकी सरकार में कोनो मूस देखो तो पूरा चाल का पुल ही खा गए। कतौ मूस खाता है पुल, लेकिन खबर आती है कि मूस पुल खा गए। ईंटा बालू गिट्टी कुछ ना बचा जो खा ना गए हो। सरकार चल रही है, मूस की सरकार है। तो ये क्या बैकवर्ड वर्सेस फॉरवर्ड का एक आकलन लगाया जा रहा है इस विधानसभा क्षेत्र में, तो क्या आप समझते हैं कि इस विधानसभा का क्या माहौल होगा? बैकवर्ड वर्सेस फॉरवर्ड पे चुनाव होगा या विकास और तमाम मुद्दों पर होगा? ये बैकवर्ड फॉरवर्ड हम पहली बात तो जानबे नहीं करते क्या होता है। जो फॉरवर्ड है वो फॉरवर्ड ही दिखाएंगे अपन, सवर्ण है वो फॉरवर्ड की तरफ जाएंगे। बैकवर्ड तो बेचारे को और बैक फुट में कर दिए हैं, वो जितना बैक था और बैक चला गया, गेयर ही नहीं बदल रहा है, बैक में बैक गेयर लग रहा है उसका। देखिए तो विकास ही नहीं हुआ, जहाँ कहते ठप रहे तब वो ठीक है, ठप्पो से पीछे चले गए हैं। ये कोनो विकास होता है? अब बैकवर्ड फॉरवर्ड में नहीं, हम अपना जन विश्वास जिताएंगे, चाहे जेका आएंगे सबको विकास करेंगे। ये बात नहीं कि फॉरवर्ड है तो हम उनको बोलबे नहीं करेंगे, लेकिन जो वंचित जनता है पहले तो ओका विकास की जरूरत है ना। तुम्हारे पास बड़का बिल्डिंग बना है तो तुम लोग को कॉलोनी दिलवाएंगे नहीं, और ना तुम तो मुफ्त राशन दिलवाएंगे। लेकिन जेकरो ईंटा टाली, जेकर बड़ा बड़ा महल बना है, ओकर राशन कार्ड बना है, मुसहरा सब मछली भात खा रहा है, ओकर राशने नहीं बना है, कहाँ जाएगा वो? बैकवर्ड फॉरवर्ड लड़ाई नहीं है, लड़ाई जनता की है। जो गरीब हैं, अगर यहाँ रानीगंज विधानसभा क्षेत्र की जनता आपको अपना विधायक चुनकर भेजती है, हाँ, भेजती नहीं, भेज दी है। हम जीत गए हैं, जान लीजिए, माहौल गर्म है, हम जीत चुके हैं और जीत के घर जा रहे हैं। देख लीजिए आप। कौन कौन वोट देगा आपको? हमको सब वोट देंगे। मुसहरा है, पासी है, सरोज है, बिंद है, सब बिरादरी हमारे साथ है, पूरा बैकवर्ड साथ है। हाँ, कृपा रही तो बड़ा लोग अगर दिमाग में घुसा तो उन्हें वोट देंगे हम। तो अब लग रहा है कि और सारे सपा और भाजपा दोनों फ्लॉप हो जाएंगे, यहाँ बसपा का राज चलेगा? हाँ, बिल्कुल चलेगा। फ्लॉप होंगे, अपने करतूते फ्लॉप होंगे। पता चला अब गाँव में वो मेहरारू रो रो के कह रही थी, तो करे मनसेधू को मार के पटरा कर दिए। गलती का थी? भैंस हल गए ओकरे खेते में। अब भैंस छोड़ा कौन, गाय कौन छोड़ा खेत में? यही तो छोड़े। जोगी जी आते तो देखे तो पूरा खेतवे चर जा रहे हैं। अब कोई योगी के जाके मारो ना, ओकर मेहरारू को मार के पटरा कर दिए बेचारी को, ओकर हाथ टूट गया, मनसेधू बोल ना पा रहा, भोकार कार के रोया बेचारा। अच्छा, यहाँ ब्राह्मण और ठाकुरों का बहुत वर्चस्व है। वर्चस्व नहीं है, पूरा माफिया है सब, वर्चस्व ही नहीं है। जेका पाट बागी में घुसुरने दे रहे हैं, लकड़ी नहीं बीनने देंगे। हम मुसहरा बेचारा कहता हम लकड़ी ही नहीं पाते, कहता हमारे बाग मत आना, इधर मत जाना, उधर से मत जाना, मेड़ छूना मत हमार। ई जौन खुरापात दिमाग में भरी है ठाकुर बाभने के, इनका सबको निकाले के चाहिए। लेकिन जो जीते वो खुद ही ठाकुर बाभन है, वो का निकालेंगे दिमाग से? इसका मतलब आप समझते हैं कि यहाँ से बसपा का हाँ, बसपा जीत गई है, माहौल बहुत बड़ा है, हमारा पूरा जनविश्वास है, आदमी हमारे साथ है, हमारा वोट दिख नहीं रहा है रोड पे। पौआ वाला वोट नहीं है हमारा कि 400 रुपया हम राशन बांट दिए फ्री का, यही कर दिए, हो कर दिए। हम दूर का सोच के चल रहे हैं कि अगर कोई दिक्कत हो गया तो कल का हम तुम्हारे लिए काम कर सकें, ये उद्देश्य है। जो मूलभूत अव्यवस्था है इस सरकार में, जैसे किसी के पास नलकूप नहीं है, नाली के नहीं है, पानी निकलने की व्यवस्था नहीं है, आए दिन तमाम भाइयों भतीजावाद में झगड़ा होता है। अब नाली फाली तो देखिए, जनता का अपना काम है, नाली उली बनवाएगी, कोई विकास का मुद्दा नहीं है। ये नलिये बनवाए हैं 6 साल, ये नलके लोड और रोडे लगवाए हैं, ऐसे विकास होता है? अच्छा, आप विधायक बन जाएंगे तो क्या करेंगे? अरे, स्कूल खोलेंगे, शिक्षा व्यवस्था, चिकित्सा व्यवस्था करेंगे, कोई आदमी मर ना पाए। यहाँ देखे तो कोई ना कोई मरा है, किसी न किसी की पूरी है, कोई बुढ़वा मर गया, कोई बुढ़िया मर गई है, किसी की पुड़िये चल रही, रोज तेरहिये चल रही है। अरे, शिक्षा व्यवस्था, स्वास्थ्य हो, लड़के बेटा पढ़ नहीं जा पा रहे हैं, इंटर कॉलेज नहीं, वो खुलवाएंगे, दूर का सोच के चलेंगे ना। नाली तो आज बनवा दिए, कल का फिर भर के रख दिए, तो वो का हम जो जाएंगे, वो कल लेके फड़ुआ साफ करेंगे हम? अच्छा, कितनी वोटों से आप विधायक बनने जा रहे हैं? हम बहुमत में आ रहे हैं, जमानत जब्त हो जाएगी विपक्षी पार्टी की। पूरा जमानत, हाँ, महीने से नोट करके रख लें। कोई विपक्ष में है जो मजबूती से? कोई है, हमारा का कुछ नहीं दिख रहा है, सब साफ है रोड की तरह, जैसे रोड पे चल रहे हैं, सब एकदम साफ है, रेले चले जा रहे हैं हम भीड़ चीरते हुए। माहौल गरमाया हुआ है, माहौल बन गया, हमारा वोट दिखता नहीं है, एक दिन पहले हम वोट दे देंगे। और हमारा गांव आ रहा है प्रचार का समय। अच्छा, आपको लोग जो हैं वो कैमरे के सामने आकर जवाब नहीं देते हैं? हाँ, जवाब नहीं देते हैं, हमने बोला जवाब मत दिया करिए कुछ, नहीं पासा पलट जाता है सब। आजकल देखिए तो मोदी कुछ भी करा दे रहा है, वो कोई इधर उधर बोल देगा तो उसको कुछ भी जाके कतौ पिटवा देंगे, ठाकुर बाबा ने मार देते, डरते हैं। लेकिन वोटवा का दिन बटनिया हाथिये पे दबेगी, अब होगा चाहे जो। अच्छा, हाथी पे तो बटन दबेगी, उसके बाद आप विधायक बन जाएंगे तब भी लोग डरते रहेंगे? हमसे काहे डरेंगे? हम तो अपने बाहर बैठाएंगे, अपने गले मिलाएंगे, अपने घर में बुलाएंगे। हमारा घर सबके लिए खुला है, हमारे गिलास में खाइए, हमारे गिलास में पानी पीजिए। हम ऊपर गंगा जल साफ थोड़ी ना करेंगे, और ना हम ओझाई करते हैं। ओझाई ओझाई सरकार नहीं चलती है, मुद्दा चलती है। अब गाँव आ रहा है, अब आप बंद करिए, बहुत पत्रकारिता पूछ लिया। जी, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, धन्यवाद आपका भी।